अच्छा दुलहिन, जानता हूँ, अब देखा केहू देखात नाई बाटे, भाई केहू आई जाए, बड़ा जानता हूँ जमाट होइ जाए, तू ना मुँह अपन देखाइत बस हम्मे। हमें लाज लागता। अब देखा, पकड़ लिहे तोहका साथे इहे चली, अब लजात हू है। तब खोली अच्छा? हाँ, अपन मुँह खोल दा, हम देख लेई बस। बहुत मन कहत देखे के? अरे बहुत दुलहिन। एक तो बूढ़ा बाटी, जौन टूढ़ा बूढ़ा ना, सब ठो कामे बताए रही हैं। और इहूँ गोरू बछरू बाटेन, कहीं गोरुआर बहार दे, दुआर बहार दे, मोहार बहार दे, खाना बनाई, माजा सहित एक एक काम बताए रही हैं। और सब घंटा में दुआर बहारी। भौजी। का हुआ है? का करत हू? देखत ना, ये झाड़ू लगावत ही है। कहत ही हम जाते बजारे। बजारे जाता है तो जाता काहे ना? तोका ये समझावे जानता हूँ कि नाहीं, जाते ही तो हम जाबे करब। अगर केहू अपने दुआरे आवे ने, उसे बोलू ओलू जिन और कह दू कि बा वो नहीं है, और ज्यादा बकवास करे के भेज दू को लौटाए दू, ठीक है? ठीक है। हाँ, नाहीं तो गाँव के जौन लवंडा वंडा है, बुढ़ापा फुढ़ापा ने, मनई सनई सारे कुल हरामी हैं। हरामी है तो हम का करी? हम का करे बहन, तू देखी गाजे लागत हूँ ना, यार, बतलाए लागत तू हूँ। तो का करी जब बतलाए लागत हैं? हाँ भाई, नहीं, नहीं आया हूँ ना, बाद में कौन सब कहा ही गाँव वाले तो दूसरे बतियात है। चला ठीक है, ना बतियाम ना, मुँहे में फेविक्विक चिपकाई लेब। फेविक्विक ना चिपकाए, तब तो कहूँ का नहीं, कहीं ना पाबू, मतलब लौटावे को उनका बोल के, हाँ, चला जाया तू। चला ठीक है, लौटाई देब, कह देब हमार छोटकऊ मना कीने हैं, बतियाऊ जिन। हाँ, तू चला जा घरे अपने, जौन इसका आया हो, चला जा फिर लौट के, ठीक है? ठीक है, हम ना बतियाब, जा। हाँ, दुआर वो बटोर, फिर घरे में चली जाओ अंदर। तू तो बाटा ना है, बटोर नहीं सकता। हमन को उसकावत, बूढ़ो उसकावत है, तू उसकावत है। अब ला, तू आई हो, हमें अब काम करे के पड़े, हम अब काम वाम ना कर, पहले बहुत करे रहे काम, जानता हूँ, अब तू करा कुल दुआर सुआर बहारा, कोर सोर बाला साला करा, ठीक है? बाला साला करा, जा तू। हाँ, जात ही। घूमा। हमरे निमते कई दी काम। ए बच्चा। के अहा तू बुढ़ऊ? अरे तोहरे बाबू कहाँ गए? एका बतावा, के अहा, पहचान जिन करावा। हमरे बाबू ना आए हैं, खेते में गा हैं। बाबू से का काम? तो काम बाटे, तोहरे बाबू से काम बाटे ही है, तोहका बताई देई हम, बतियाए आए रहे हैं। ठंडी पाला में आए हैं हमरे घरे, अपने घरे रहे ना, हियाँ आए भीख मांगे। भीख मांगे ना आए रहे, अरे हाल चाल ले ठीक बाटे ही है, अपने घरे पड़े पड़े जवन है हम उबियाई जाई थी। हाँ तो हमरे बाबू से हाल चाल लेबा, जा दूसरे से ले ले हाल चाल। अब केउ ना बाटे ये तोहरे घरे? नाही, हमरे भैया खेते में गएन, भौजी गएन, नइकी भौजी यहीं है। तो बोलाए नइकी भौजी के? हम बोलाब ना, जा अपन बोलाए ले, हम जाते खेले। तो जा खेला, हम जाते बोलाए लेबे। दुलहिन, दुलहिन बाटू, घरे में चला जाई, का बोलत नाई बाटी नहीं। दुलहिन। के हाय, का चाही तोहका? बैठे पहले। किस बैठावत हा? अरे बैठ, तू बोले बतियाए रहे कि तो क्या बैठावत हा, पूछत हुआ। का हुआ है, किस बैठावत हा, हमका बताउबा? तोहरे बुढ़ऊ कहाँ गए? तो जा बुढ़ऊ के हेरता का है, का हम बुढ़ऊ के लेके कुछ हम बैठी का? अरे बैठी ना, के सोल्टा बतियात हऊ है। चला मान ला नाई बाटे न, तोहन से हाल चाल ले लेत ही। और बतावा का हाल बा? आ तोहरे लाज शरम ना लगे कि सटा आवत हा? सटा नाई हो तो बोलत बतियाई आई है तो का सटा आवत ही है? अरे गजब कहा बुढ़ऊ पतोहू से बतियाई जात है, केहू दूसरा पतोहू से बतियाई जात, तोहरे डर और बा कि नहीं अंदर? डर कुल बाटे है, यहू है, मान ला नाई बाटे न तो बतियाई लेते, हमू का होई गया? तब हमारा छोटकाऊ देखी ना तो मारबाऊ करी ही। काओ घोड़ा के साथ मारी हैं हम मैं? आ ये बतियाए, तोहरे पतोह तो ना यही है। हमार पतोह जौन बाटे सब शहर गई हैं, बम्बई रहत हैं। तबे तो छुछुआता ही है कुकुरवन की नहीं। छुछुआत ना यही, उल्टा जिन बतिया, और बाटू भले? हम चाहे भले हो चाहे ना भले, तोसी मतलब? केस तोसी मतलब? और का, हमार मनसेधू पूछ सकत है हाल चाल, हमार देवर पूछ सकत है, हमार सास ससुर पूछ सकत है, लेकिन तू काहे पूछत हा? तू, हमें इसे लागत तू बड़ा छिनरा हा। अब आहे होब छिनरा, गाँव देश के मतलब बूढ़ बुढ़ापा जवन है, केहू के जवन है हाल चाल ना ले सकते हैं। तो जा बूढ़ बुढ़ापा के ला हाल चाल, हम तो अबे नहीं नबेली दुलहिन ही। अरे ठीक है, नहीं नबेली यहू है, तहरो काम मान ला कौनो लागे घटे बढ़े तो जवन है हमसे कह सकत हो, केहू न रहे घरे। तो ले आओ, सेंधे टुकली जरूरत पड़े करे बताए दो, हम बाजार में जात रहे तो ले आओ। अरे तू ही बाटा सेंधे टुकली लावे बदे, हम ना मंगाई लेबै, दहजर को नाती हट जा बुढ़ऊ टुढ़ऊ। अरे लिपस्टिक उपिस्टिक मंगावे के रहे बताओ, हम ले आओ, बढ़िया बढ़िया हम देखे दुकान। अरे बुढ़ऊ सही में एकदम ही बज्जर छिनरा है, हमार मनसेधू आज तक हमका नाहीं कहत कि हाँ, लावा लिपस्टिक लेहे आई, लेकिन तू आइके लिपस्टिक कहत ह, हम खरीद देबै, कहि देबै। अरे तो लगावे वाला चीज है तो हमहू कवन शर्म वाली बात बा, है? त ले जा अपने बूढ़ा के दे दे। तो बूढ़ा तो मर गई हन, केका देब? मान लो पतोह बाटे शहर रही नहीं, केहू बा नाई, अकेले बनाई खाई थी घरे। अब हमहू खाली रहे तो हम सोची भाई अगर बाजार हाटे जात है ले, अब हमहू कौन दिक्कत होई है? हाँ, अच्छा, पटावइ आई हा, गजब कैसे बोलत है, एकर शरम नाहीं लागत, टुरौ के हट के चले जाना, भाई मरबे करब। देखा, अइसन बोला जिन, ठीक बाटे, हमहू अइसन मनसेधू नहीं, मान लो बोल बतिया जाए तो उल्टा ना होई हम। तू मनसेधू आग बुढ़ाऊ हा, बुढ़ाई गया एकदम से। बुढ़ाई गया है। चला ठीक बाटे है, तो ना मंगाबू मतलब, हाँ? ऐसे लागत जैसे बुढ़ऊ जवान ही है ना भाई, सलमान खान बन गए हैं। अरे अपने जमाना में हम ऐसे रहे ना, 52 मेहरारू अब सब ऐसे लखत रहे हम्मे। ना, तब छाए छपे हैं, 52 मेहरारू छोड़ चलिन गई यहीं। छोड़ चली गई। चला ठीक बाटे भाई, जब ना मंगाबू तो कहि दे हम, लेकिन केहू से कहू जिन ना। ए, तोहरे सौरे ना कानी मेहरारू पूछी, जवन लूल लंगड़ हो ना पूछी। लेकिन केहू से कहू जिन। हम बताए देब जा। हाँ, बताऊ जिन कहत ही है। का आया है? के तोको बुलाए से हमरे दुआरे देखाई जिन पर बताए देता बुढ़ऊ ना तो तोहार टंगी संगे तोड़वाए देब, समझ गया? तो उनसे बात ना करब, तोहरे बाबू हैं तब उनसे बात करब हम। हाँ, तो हम बताए देब, जा। हाँ, जा। जा। मुँह त नाहीं देखा जगधर पतोहिए, लेकिन अवजिया से ऐसे लागत रही न बड़ी सुंदर होए। ऐसे दो चार दिन आउब ना तो खुदे जवन है बात बन जाए। ओकरे बाद फिर लाली लिपस्टिक खुदे मंगावे लगिहीं हमसे, चाट चाउमीन जहाँ खियाए ना खुदे मोहाए जइहें कि हमार त इहे काम बाटे इहे गाँव में, जेकर नई नई पतोह आवे तेकरे हियाँ पहुँच जा, पहुँच बातचीत कइ ले बस। घोड़ा ससुर सारे कमाए चला जाही बियाह कइ के, अब बुढ़ापा जवन आई हमहिन से तो पूरा राजे पाट बाटे है। दो चार दिन और आए जान ला काम बन जाए। देखत हई, आओ बिहान फिर। बिट्टी। का हुआ है भैया? का नहीं करता है ताई? हम तो हौदे साफ करत हई, भौजी कहन जा हौदे साफ कर दे, ही बीजी साफ करे जा। अरे हौदे साफ करे कहिन, हाथे साफ करे कहिन ने। हाँ, हमरे हाथ में ना खराब हो जाए, ई विधि हम अपने हाथे साफ ना करता ही, डंडा वाला साफ करता। कहाँ गए भौजी? भौजी या घर में ही नहीं है। तो का देंगे, हाथे साफ करी तो डंडा साफ करता हो? काऊ छोटकाऊ? तू इनका भेजे हो डंडा साफ करे भी हौदे? अरे हाथे साफ करे के भेजे रहे, हाँ, डंडा से ना कह रहे कि साफ करा। जब एकरे साहू न मेका जिन भेजे, अगर तू आके साफ कर देगा, ठीक है? हाँ, त कुल हमाइन करी, तू सिर्फ खाए बदे रहत जा। अरे रचकाई देबू तो कुछ ना हो जाए। कहत है छोटकाऊ। हाँ, का भा? तू चला गा रहा ना? हाँ। एक ही बूढ़ आई रहा, बड़ा छिनरा दिखात रहा। बूढ़ आई रहा? हाँ, उल्टा सीधा बोलत रहा, कहे, हमसे मंगाए लेवा करा लाली लिपस्टिक, चाट चाउमीन मंगाए लेवा करा, जौन खाए के रहा ओकरे बताए देवा करा हमका। अच्छा, मतलब ससुरवा लाला ना पहुँच गया रहा का हमरे दुआरे आज? अब पता न के रहे ना टूड़ो बूड़ो, आए के ऐसे छिनरा छिनरा बतियात रहे हैं। हे भाई, पता बा ना, उ हमरे लगे आ रहा, पूछ रहा तार बाबू कहाँ गए? हम कहा हम ना जानते, हम जाते ही खेले, हम चली गए तब। अरे ससुर, आज दुआरे पहुँच गए, लाल बोल रहा हो। ओकर पतोह जो है ना, कुल शहर रहा थी ना, ओकर मेहरारू मर गई बिया। आई हो, ये हरी वहरी करत रहा हो तोसी। हम पूछे, हम कहे, "तोहरे पतोह तो नाई है ना, जौन छिनराई है?" कहत है ना, "हमार पतोह नाई है ना, उन्हें शहर रहत ही।" अरे, उ सब गाँव सबसे बड़ा छिनरा है उ। हाँ, और ये कहत रही, "तू इतना ऐंठत हुआ, बोलत हुआ, हमरे 10-10 मेहरारू रही हैं।" ऐंठे त ना आवे ससुर, अबके तो हम गोड़ हाथ भी नहीं, गोड़ हाथे कह देबे, आ जाई तहिए तो। जाए दे। जाए का देबा, हमें बताए थे उनका, ओकर जौन पतोह रहे ना, ये भी दोनों शहर कुल भाग गए ना, उधार इतना छिनरा है ना, ऐसे एड़ बेड़ बोलत रहा हो अपने पतोहू के। हे भैया, हम भौजी के लिए जाता है घरे में, चल। हाँ, जा घरे में ले जाए के। छोटकाऊ कहाँ जाल, ये खान ला भौजी, देखत है एक गवा देखात नाई है, जैसे लागत कि एमे ऊद बिलाव खोदे रहा है। कऊ आलू नाई देख ले, मिले तो नाई, अब काऊ सब्जी बनाई हम तरकारी। का दुल्हन? के आ तू? अरे, काल आए रहे तो चिन्हत ना आए हो हम, मैं? अच्छा बुढ़ऊ, तू फिर आई गया? हम आई गए और का, हम कहे तोहका ऐसे जात हो तोरे घर ही, तो देखे खेतों में, तो हम सीधे खेतों में चला आए हैं। अरे साहिब, कसम से कहत है बुढ़ऊ, तू बज्र छिनरा हा, तोहरे लाज शरम ना लागत दिन के। अब हे जे देखे का कहे? अरे का कहे, बुढ़ापा के शंका नाई करत। एक नाई बाटे है, खिलाई नाई है। कौन कहता है बुड्ढे इश्क नहीं करते हैं, बुड्ढे इश्क करते हैं, लेकिन उन पे कोई शक नहीं करते हैं। अच्छा, उहे सोच के चलत ह ना? अरे, वही सोच के ना चलता है, ये दुलहिन के दिखात ना जानता हूँ, है? मुँह ना अपन दिखाई दे तू ना। ना देखाउब दहिजर को नाती, हट चला जा ना तो मारब ना, मुँह ना सुना भरता होइ जाए भट्टा दारू ने। ए बुढ़वा! अरे, अरे, हाथ अरे का, हे छोटकाऊ, अरे मोरे माई रे, हे छोटकाऊ, हियाँ आउ त काहे ना? केका चिल्लात हउआ? हम छोटकाऊ, हे छोटकाऊ, हियाँ आवा, जल्दी आवा, आवा। रुका रहा बुढ़ऊ, रुका, आवा तोहका हम बताई थे। रुका, एतना बजर छिनरा होइ गए हैं, हम काउ बताई। का बा भौजी? का बा भौजी करत है, बुढ़वा उठाए ले चला जाए कतहु ना, तब लेबै करबा। फिर अरे काहे ही हूँ? हाँ, तू कह रख जा भौजी से अलुइया खने आवा ना, तो वही इहाँ पहुँच गया रहा। अरे बुढ़वा दिमाग पगलाई, अब काहे में सरवा तो का मार डालब हम जान से, पकड़े छोड़ ना तो का? पकड़े से, वो हमारा तो पकड़ सोहरावत रहा, इतना छिनरा बा, हमरे बड़ा नेवारा लागत रहा। तू भौजी टेंशन जिन ले, जौने हाथे तोह पकड़े, उनकर हाथ हम काट डालब। ये हाथ पकड़े रहा। भौजी, अब अपन दिमाग हम लगावत हैं, उनकर कौनो कौनो जुगाड़ से उनका हम बझाए देगा, ठीक है? कौन दिमाग तू लगाउबा? अरे, हम अपने तोहरे देवरा वाला दिमाग लगाए देब, ठीक है? जानत हूँ ना, उनका वो जानत रहे, आज जाए चाहो जहाँ तक जाए वो। इतना छिनरा बा, एक नाते कहित का हमका बहरे जे निकालत बा, हम घरे में रहबै अपना आराम से करब, लेकिन नाही, खेते में जा भौजी, हाउ के है आवा, हे के है आवा, गोबर पाथे आवा, कुल काम उसकाई देई, अपनो से ना कइ पाई, ये का ना जाना तने हमरे गाँव कितना बुढ़ापा सुढ़ापा छिनरा है। का भा भौजी, का भा? का भा? आ, ये हुए के बुढ़ापा आ रहा, हाँ, साथ पकड़त रहा। आ लाल ननवा फिर आ रहे इनका पकड़े साथ, तोका साथ नहीं आवे के? अरे, हम तो चली गए खेलाई। खेला चल जाओ, साथे आओ, काम वाम करा ले, चाहे एकले जाए रहने खेते में। अच्छा, गलती हो गई। गलती घूमत हऊ, आई हाथ पकड़ ले शंकर। हटा, हम जात ही, अब खेते बारी में तोरे अउबे नहीं करब, हाँ, तो बताई देता ही। खेत में तो करा, चला जे घर तो आज उनका बताई थे हम। चला। आज घरे केहू ना देखात बाटे, दुलहनिया अकेले ब्या। अब हौदा झरत बाटे, चलता है पिछुए से पकड़ लेबे, आज तो मजा आई जाए। अरे, के है? हम ही है। अरे बुढ़ऊ, तू है? हाँ, हम ही, लेकिन तोहरे वजह का होई बाटे है? अरे रतिक हम ठंडा पानी पी ले रहे ना, माँ नटैया बैठ क्या है? अच्छा, नटैया बैठ के बता, हाँ? हाँ। अच्छा, कहत ही है, अपन मुँह न देखाउ तू ना है। अरे तू हमें पकड़ लिए बे, केहू देख ले तो। केहू देखत नाई बाटे, केहू है ही नाई बाटे, मुँह न देखाई दे अपन। अरे मुँह ना दिखाऊ, अरे चला तब दिखाऊ। अरे? हाँ। ठीक बाटे, आवा। चला। आवा, आवा। कितना दूरी लिए चलता दुलहिन? अरे बस ये कोठी एक लगा। अच्छा, कोठी के लगे मुँह दिखाऊ। हाँ, आवा। चला, त मजा आ जाए। आवा, आवा, जल्दी आवा। आवा, आवा, जल्दी आवा। अरे दुलहिन, कहाँ लिया चलता हूँ झाली झंखाटे में? अरे बस पहुँच गया ही, अभी बैठे अब। बहुत दूरी लिया चलियो, हम थकाई गए। अच्छा, बैठे दुलहिन, हाँ, बैठे। बैठे, बैठे दुलहिन, सही में जानता, तोहका देखे के तो एकदम बेचैन बाटी हम। हमरे जानता, मनम लड्डू फूटत बाटे, बोरे के बोरा लड्डू फूटत बाटे है। अरे भैया, तो छेना फूटे है। सही में? हाँ। अरे ये दुलहिन का बताई तोहसे, जान ला अपन मुँह दिखाई देबू ना, जान ला हम गंगा नहाए ले है। अरे सब्र करो, सब्र फल मीठा होत, जान दा कि नहीं? अरे उहे फल हम खाइन चाहत ही, जवन सबर के फल मीठा बाटे ना, ओकर हम ऐसे लभर लभर खाए चाहत ही। हाँ, हाँ, स्वाद बहुत अच्छा होता है। सही में? हाँ। अच्छा दुलहिन जानता हूँ, अब देखा केहू देखात नाई बाटे, भाई केहू आई जाए, बड़ा जानता हूँ जमाट होई जाए, तू ना मुँह अपन दिखाई दे बस हमें। हमरे लाज लागता। अब देखा, पकड़ लिहे तोहका साथे इहे चलिए, अब लजात हू है। तब खोली अच्छा? हाँ, अपन मुँह खोल दा, हम देख लेई बस। बहुत मन कहते कह के? अरे बहुत दुलहिन। करे ससुरवा तई है, हाँ? हाँ। साड़ी पहने ससुर तोहरे लाज नाई बाटे। ससुरवा करता है मैं? हाँ? बुढ़ाई नवाई तोहरे का उठे लाज लिहाज बा कि नहीं एक पैसा के, हाँ? कवन लाज लिहाज रे? तू हमरे भौजी जाके ताड़त रहा, पटावत रहा, एकदम छिनरा होइ गया है। ये भी तहार पतोह कुल शहर रहत हईन। अरे ससुर शहर रहत हईन तो हमें का पता तई है यार। बनाई बे, अरे भाई, ओ, मार जिन कहा तई हमें। मार जिन? बुढ़ाई नाई, ससुर तोरे को बत्तीसों दांत नाई बाटे, 16 दांत बचा बाटे। नकली दांत लगवाए ससुर, तोहका का पता? नकली जौन चचोरा धाई के हैं। अब डाई ओई कुल कराए रहे थे हमेशा, दाढ़ी ओढ़ी कुल जने जनाई ना बुढ़ापा ही। अरे जवान होता है ना, हैं? अरे भाई हो। जवान। बहुत फल खाता है। काहे मारत बाटे ससुरो, बेइज्जती वाला काम होई जाए। जब तहार मेहरारू मारे दूसरी शादी नहीं कर ले बूढ़ी सूढ़ी से। अरे ससुर सदियो होत बाटे हमार अब। एकदम पूरा गाँव गन्हान छिनराई कई के। अरे भाई हो। माई माई करता है। रुक जा। रुक जा, रुक जा। अरे रुका रहा बुढ़ऊ, रुका रहा, रुका रहा। आवा खबर बुढ़ऊ। अरे, अबकी बच्चा आइ गया ना, गोड़ हाथ तोड़ के बैठाए देबे। यार, मैं पगला के छिनरई करत करत, का बताई भगवान एका हम। अरे बच्चा, तब की गोड़े हाथ फोड़ देबे, अबकी मूड़ सूड़ कुल। ये एका ना जानता, ई देवरे, भौजाई के देवरे कमाल आई सब। हमरे पास दिमाग पूरा कहिए से हम ई सोचत रहे, ससुर आवे कौनो जाल में बझाएंगे तो बताई थे हम। आया बच्चा, अब पाइ गया आज भरपोख एकदम, पेट भर गया, अघाई गया हो बा।